हो भैया आए नाही कौनो मजबूरी होई, भैया आए नाही कौनो मजबूरी होई, या तो भैया करिन मजूरी पैसा नहीं पावत, या तो भैया करिन मजूरी पैसा नहीं पावत, या तो छपरक छान टूट है वोका होइहैं छवावत, भैया आए नाही कौनो मजबूरी होई, भैया आए नाही कौनो मजबूरी होई, या तो कलुआ के निकला होई फोड़ा फुंसी दाना, अरे या तो कलुआ के निकला होई फोड़ा फुंसी दाना, अरे या तो हमरे आंगन में कौनो नया फूल उइयावा, भैया आए नाही कौनो मजबूरी होई, भैया आए नाही कौनो मजबूरी होई। अबे तोहका कहे ना कोला चाय बनावे कहिया, तो तोहर गाँव ना चालू है। अबे बना के लेके जाबो, ऐसे दे जाबो ना। चीनी जान परी, ना चाय पत्ती जान परी, कि तो दुधाई ना, कि तो पनियाही ना। अरे बूढ़ा, अपने कहू बाटे कि का बोलते, चीनी कम डाला करो, हमरे शुगर होई गए, चाय पत्ती कम डाला करो, और बहुत ज्यादा खौलावा ना करो कि खौला के एकदम जट्ठ कई दियो। आधा घंटा से ज्यादा है, हम कहन चाय अकेला बनाई दो। आ तो बनावत, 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 बनावत ओकरा टाइम कर देहो। अरे हमारा सब का एक जग जमाना रहा के दुआरे के खड़ा रहत रहा, मर्दा कह देत रहा, "5 मिनट में चाय बना लाओ।" तो 4 ही मिनट लागत रहा बना के, तो पहुंचत रहन मारे डर के। लेकिन तोहरा सब के अंदर कौनो बेदन डरा नहीं है। मने बूढ़ा, तू ही बताओ, 4 मिनट में कवन चाय पाकी जात रहा? न सुतारे चीनी पाकी, न दूध पाकी, न पानी पाकी, तो वहाँ 4 मिनट में पाकी का जात रहा? अरे, ई कहो कि पहले मर्दवा इतना डेरात रहे कि हिम्मत नहीं पड़त रहा कि बोल दिया है। अब बोल देते तो चढ़ी काटत रही मेहरुए। हमरा पहला जमाना में लगबाओ, पहला जमाना में अगर मैं मेहरारू मारे जात रही ना, तो पूरा घर के मर्द मिलके मारत रहे। ना जानत रहे केकर मेहरारू हो, केकर मेहरारू मारत है। तो हिम्मत नहीं पड़त रहा कि तो छड़ा जा। अब बूढ़ा कैसे देख के लर लर कांपा जात रहा जानी। अरे बूढ़ा, पहले जमाना में मेहरारू काहे ना मारी गई है, ई बताओ। अपने कूटत ही रही, उठी के 4 बजे, 4 बजे का, 3-2 बजे उठी जात रही। अब देख खटाखट चलाए रहत रही ढेका, दुई जनी बैठ जात रही पीसे, जानियो, तो सुबेरे खाए के हुअत रहा। और सोए जात रही कहूँ, नकुना बोलाए खड़ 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 खड़, और देर हो जात रहा, जब भाई कुछ ना है तो काहे ना मारी गई है? हाँ, तो हमरा सबका जमाना रहा कि कूट पीस के चार परिवार पाला जात रहा। तोहर सबका जमाना में ना, तब तो रात भर न सके कूट के घर ही चला गए चाउर। पिसान ले गए, पिसवाए लाए। ठीक, अरे, तो अब तोहर सब लोढ़ा, तोहर सबका गरहू लागत है, ना चलाए पाइबो लोढ़ा। जाने जा कहन कतनी पेस देता नहीं है। हो, मिक्सर में हियाँ घर से तो चलाए नहीं, तम बड़ा कतनी गद्धा गद्धा होएगा, हमार जो घिनाए, हम कहें हम मिक्सर का चटनी ना खा भाई, हमरे बस की बात नहीं है। हाँ बूढ़ा, तो पुराने जमाना वाला चलाओ, भूजा भुजाई धई लियो, रस घोर के दई दिया करी, पी लिया करो, का करबू चाय वाय? अरे हमार बहन पाव कहे, भूजा भुजाई तो धई लिया, लेकिन अब केहू ना तो बात आ जाए, चाय ना पोथा तो नाक कट जाए। अच्छा चलो अम्मा बैठो, लेके आई थे चहिया बनाई के, बस खौलही वाला है। झिनकू बप्पा, यह तू परा हो कियान? तोहे कहाँ कहाँ हम नाई हेरी आयन? अरे जबनिया तनी सोझे निकारी करो, आय? कियान हम नहीं, कियान तू हो, जानियो? काव कहो हम कियान है? तोहर हिम्मत कैसे परा हमें कहे कहिया? तब और काव, आय? जैसे टाइम मिली ते झोंटा खोल के बैठ जाबू, ललकी देखने एक बोलाई लेबू, तनी भर ढीला हेर दे, तनी भर हई कह दे, हऊ कह दे, उ कियान नहीं हो तो का हो तोरे मुड़वा मा? बस इतने की इज्जत है कि बात के बतंगड़ ना बनाए ना, तोहर इज्जत उतार लिया, जाने कि नहीं? हमें तनिको भर पसंद ना है कि चार बात के वहाँ से दिए, चार बात के वहाँ से दिए। तू कौन घर हम बैठाए बाटी? हम तुहे कमाए के लिए नहीं कहन कब्बो कि हम तुहे कहूँ आवे जाए से रोकेन, तुहे कौन चीज के हम रोकेन है? कायर कहूँ बैठा रहो, काहिल कहूँ बैठा रहो, अपना तो तू डूबबई के हो, साथे हमहू के लई डूबेउ। हाँ, कब से बूढ़ा कहा थी, "चला जाओ बहिनी जीजिया, चला जाओ बहिनी हिया," लेकिन तोहरे सुनाई नाई पड़त है, आँख औ दीदा तोहर फूट गए, बही गए, तोहरे नाई कुछ समझ में आवत है। बस का बूढ़ा हमरा पर गुस्सा जाई है कि उ तो वह नाई जाए देत ही। अरे नास भाई, तो यह बतिया तू आराम से कह देती कि बहिनी हिया जाए का है, इतना कुछ सुनावे का जरूरत रहा? सुनाई ना तो का करी, हमहू तो चार बात पाइत बाटे। बूढ़ा को धै उठाए रखा थी, जौन मुँह में आवत है तौन बोलत चली जाती, जानो कि नाई? बड़की अम्मा, हमहू चलबे, हाँ। अरे ससुर नहीं के, तू काहे नहीं चलबो? हर जगह ही जैसे पता चली कहूँ जाई थे, तैसे हमहू चलबे, हमहू चलबे। का जाए तोका मजा मिलत है रे? हैं? का जाबे? कहो झिनकू बप्पा, यहमिया तुहें डांटे के चाही, लड़िका हुए, ओकरे ऊपर बुरा असर पड़ी कि नाहीं पड़ी? आज इनसे ओकर मन दबी जाई। बड़की मम्मी, एक बात कही, एक बात कही। का हुआ रे? अरे बाप रे। देखो भैया, हमें कहते लड़के के डांटे के नहीं चाहिए, बड़े प्यार से बोली हैं। जब इन्हें कहूँ तो त्योहारी लेके जाए के पड़े, तब इनके करेजा फाटत है। लेके जाए के ना पड़े, खाली घर ही रहे, कह दो इन्हें कि तसला भर खाई लिए बैठा रहे। अच्छा चुप रहो यार, जाइत है, वहीं कौन हमें काम करे रहा था भाई, वहाँ तो और बढ़िया है, आराम से जाओ, खाओ पियो, बैठो, सब घर भर कदर करत, तो इन्हें क्यों चिल्लात तो नहीं है। का होइ गे बड़की जिज्जी, कोनो बात होइ गे का? बड़े जने से लड़ती हो? अरे दखिनहा, इन्हें लड़े खातिर कोनो बात चाही? आदत होइ गया है इन्हें लड़े खातिर, हर दिन इन्हें लड़े के चाही। अगर ये 2 दिन न लड़े ना तो इन्हें कसम से जौन किरिया कहो तौन किरिया खा लिए, इन्हें ना अस्पताल में भर्ती कराई दिए पड़े तो कहो का। अच्छा तो चुप रहो, हम बताई थे तहार बेजवा। ई बताओ दखिनहा, त्योहार नेरात बाटे, बूढ़ा कहीं ले जाओ त्योहारी दे आओ, बच्ची का जनी भेजत हिन कि नाहीं भेजत हिन उनके घर वाले, लेकिन तू कहो अपने सकिया भर। अब ये आए वहाँ से, न बूढ़ा के जवाब दीन, न कुछ, न कुछ, आए वहाँ से कमरा में लेटा है। अब बूढ़ा भुन भुन हमरे ऊपर किहे हैं कि अरे मेहरारुआ के डरात है, मेहरारुआ के दबाए हम है, जौन मेहरारुआ कहा थी वह तना करत है। अभी बताओ हमार कहा करत है, काहे में चार बात दबावत है उनसे? नहीं, ई बात तो सही है बड़की जिज्जी, ठीक है, ई बात तो सही कहा तू। काहे से नंद भौजाई कहिया ना ऐसे रहत है, कोनो बात होई तो कहिया भौजैया कहिस है, और कोनो बात होई तो कहिया नंदिया कहिस बात है, तो काहे ना बड़े जने तू चला जाओ। अच्छा जाइत है भाई, चुप रहो, जाइत है। चल ले कलुआ, चल, चलते हैं, चल आज।